हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। तो अगर आप सबका हमारा वीडियो अच्छा लागे हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। और ब्लॉग में ऐसे बना रहा, आगे सीन आप सबका दिखावत ही हम। घाम लेत बाटे, घमौनी लीन जात है, ठीक बा, घाम लीन ना जात। तो भैया रे, आप सब देखत होइहैं, ठंडी के मौसम आ चुका बा। तो ऐसे बहुत साफ रहे, घाम लेत बाटे ना, करिया होइ जइहैं। तो सिर्फ साफ है यही अबे। बहुत साफ बाटे हमसे। धूप ले बैठा बाटे सब। इधर प्रेम चश्मा चक्का चोनी मारत होता है तो। आओ, चश्मा वीआईपी है चीज। बियाह में चश्मा लगाए बेचारा कबे ना बा। जाना क्यों, नजर से नजर न मिलाए पावे। नजर मिलावे जर जाए। ए भाई, जानते हैं वीआईपी चश्मा है, कौन है इसके? नौका काहे ना लगावते? नौका अबे रखे ही, ओकर बाद में लगा। कब लगाओगे ओका? हाँ, लगाओ, जब ई खराब हो गया तब का। एकर तो कांच वाँच खराब हो चुका बा। कांच खराब नहीं, बताबू, सब 2-3 महीना भर बनवाए रहे एका। और सब वीडियो शूट करे ग बाटे, सिर्फ हम सब बैठी है इधर, काम लेत बाटे। अंदर हो गया, अंदर हो गया, अगवा हो गया। पता नहीं का जोरे काटे हो तो जागत ना रहा। नहीं, असल में खाना वाला। का शिवानी, ऐसे बता, हम लाए होई चक्कू हम 5 रुपये का। हैं? चल यहाँ बोले, बताओ, चल यहाँ। हमरे चल, के बोली है ये? हमरे बिटिया के बर्थडे मनात बाटे न, वो चक्कू। अपन वीडियो बनवा के बता, ये बताओ तू वीडियो। हाँ चाचा। लगा, लगा, लगा। ये देखा, ये देखा, ये देखा। हाँ, पकड़ लो, बता दो कहाँ है। चला, अब फूका ना, फूका जाए ना। फूका, लड्डू, फूका। फूक दे, फूक, फूक, फूका। Happy birthday to you. बस करा। बस, बस, बस। चुप ले, चुप ले। ये देखो, ए, लाडू देखो बेटा। जा, खेल ले, खेल ले। इधर देखो, इधर। चला रहा दे भाई, चला ला, ले ले। ये देखो, ये देखो। सब कौन आए हैं तुम्हारे घर में? और कार्यक्रम आगे बढ़ाओ भाई। बस करो। लाडू, ए, साइड हो बेटा तो। हाँ, लाडू, लाडू, केक हमने काटे। इसे रखो, इधर आओ, केक काटो। हाँ, चलो। पकड़ो। ये पकड़ो, हाथ उधर से। हाँ, चलो। सुबह हाथ में। रुको, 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 रुको। बहुत तो हलगुलानी है। अरे, तो पापा का। वो के रहा? हाँ, ये लगभग मारने का है। एक बार हो गया। हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे हो गया। एक और काट। रहने दो, रहने दो। रहने दो। रहने दो बेटा। ये देखो नानी दे रही है भाई। भाई हमका तो इमरजेंसी में बताए बाटिन, इस तरह थोड़ी बिटिया के बर्थडे मनावा जाए, सुबेरे से बतावे के रहा। लो बेटा, लो, लो, लो। लो। सबसे आशीर्वाद ले लो ना। अनबी बेटा, पकड़ो। ले सोनी, पकड़ो। ये देखो। खा ले। हाँ, गर्मी फोड़ दे। दीदी, देखा, लाडो, वो पास जाओ। बस करे चाची, रह जा। ये देखे, ये देखे, तब इतना फोड़ा जाता है। दीदी, देख, इधर ले लो बेटा। वो खेल बेचारी का। वो की रे? वो की? अपने भी। लाओ, सब ले, ये कप केक बताई दे। भैया। अच्छा, अच्छा। ये लो। अब जाते किया। ज्यादा हो गया हो, हमको दे दे, घरे जाओ, पैसा लिया मैंने। ठीक है ना, बिटियन के आटा जो मर्जी है, तो ना। ठीक है, घरे रहा ना। अंदर, अंदर आओ, अंदर आओ, अंदर आओ, अंदर आओ। अच्छा, तो चलिए। हाँ। ए चाचा, खटिया पे बैठा, खटिया पे गुब्बारा में नहीं हो जाती। इस तरह चोट्टिन बाटे।